चली चला गोरी गेहूं काटै, ना त हो जाई बवाल। चली चला गोरी गेहूं काटै। गेहूं काटब ना, करौले बानी राजा फेसियल, गेहूं काटब ना, करौले बानी। तो हमका भैंस कहत है? अरे, तोहार इतनी बड़ी मजाल, रुका भैंसियो, तोका बताई थी। हे भैया, हे भैया, अब करिया भौजी तोरे मेहरारू मार डाल, जल्दी बचावा। गेहुआ हमार काटै लायक होइ गया है, रवाइ गया है एकदम, झूल झूल टूट टूट कुल गिरत है, ऐसे अंगुहाई लाग रहा है इतनी। हमार सारे तीन ठे पड़वा से लड़किया हैं, ये सारे कभो खेते बारी कभो नहीं करते, एका नाई कहते चली देखी आई खेत बारी कैसे ना है। अब एक काम करी, चली बन्हन बनाई, ओकरे बाद उसे सहेज देई, आई गेहूं काट लेई, जौन एक्के दिन में काट दाई के निमुक जाई। हाँ। चली पैरवा भे लेई, अब पैरवा भे के बन्हनो बनाए लेई, तब उधने से कही चली गेहूं काटई। हाँ, लेकिन पैरवा बा कहाँ? हाँ, यह बाटई। ई तो सरवा एक्कई आटा बा। चला का भाई, एक आटा है, इमें तो 50 बन्हना बने। नरमाइत गवा बाटई, ज्यादा ना भेउब, नाहीं त गल उल जात का करब। एक त एक्कई आटा बचउ बाटई, अब पड़ोसी से मांगे जब वो मना कइ देही, ओइसने देख के पड़ोसी अरे गांड जलत रहत हमसे। चली बनाई लेई। बन्हना तैयार होइ गयो बाटई। छोटकउआ, बड़कउआ, ओकरे मेहरारुआ, ओकरे भौजी के बोलाई, चली एक्के दिन में काट के गिराए दी सारे कहाँ। हाँ। ए बड़कउआ, हे, हियाँ आओ। हाँ? करे कहाँ ई जूता लइके जात है तई? जाते ही बाबू जूता धोवे, आज समूह बराते जाए के है। बराते? केकरे बराते जात है रे? दोस्ते के बराते जाता ही, दोस्ते के। दोस्ते के बराते? हाँ। ससुर नहीं के गांड गंधौरी, चला मखमले गद्दा ढूंढे, बाप पदाई न जाने पूत शंख बजावे, कहा त इज्जत से चला चला गेहूं कटावे, ना जौन जौन झापड़ मारब ना, अबे कनो तार साफ होइ जाए। बाबू जायद बरतिया, जहाँ बरतिया जाए ना, हमार दोस्तवा घरतिया वाले से कही कि ना, हमार हिस्सा खनवा बनवाए दीना है, अगर ना जाओ खनवा खराब ही होए। खनवा खराब होए? और का? सुन, अगर हुआँ खनवा खराब होइ जाए ना, आइ घरा खाए सकत है, लेकिन घरक दनवा खराब होइ जाए ना, तोहार दोस्त यार केहू ना पूछी। अगर पूछबो करी ना, एक दुई दिन, 6-7 महीने ना आए। सही कहत है बाबू। हाँ, यही तू कहत है, जा छोटका बहू के और अपने मेहरारू कहि दे, चले गेहूं कटावे। ठीक है, जात ही। हाँ, जा। चला हाँ बराते। चली, हमहू लइके चली बन्हन है। नाहीं इतने ससुरी है बहुत। बड़ा भारी बा ससुरवा। सांझ से नाच देखे गइला बारात के। ए, आओ चल गेहूं काटे। गेहूं? हाँ। नाहीं, हम गेहूं काटे ना जाब। का कहीं ना जाबे? चलबे, चलबे, लेकिन जा देवरू के कहि द्या, छोटका के कहि द्या, काहे से जब से वो आई यही ना, सिर्फ खाना वाना बने घरे में घुसरी रहत हिन। कुल धान गेहूं हमहिन काटी था। जाओ ना, उसे कहि द्या चले, तब चलबे। ठीक है, जाते क्या है? हाँ, तू जा, हम झाड़ू लगाई के आवत ही। ठीक है यार, जल्दी से आओ। जा। हाँ, ना बाबू मरबो करेंगे। रुक जे, रुक जे, रुक जे। का भा? अरे रच के छूटा बाटे ये। कहाँ? अरे यह छूटा बाटे, हटाओ, हम लगाई देते हैं। मिलावा, अच्छे से मिलाया। हाँ, होइ गए अब ना? हाँ, होइ गए। देख ले बढ़िया से। हाँ, अच्छा लागत है। हाँ, ले जाओ, लिपस्टिक लगाई देते। लगा। अरे बाप रे बाप, छोटकउआ सारे के देखा, ई त हमहू से बड़ा मेहर बसा होइ गवा है। सारे बियाह का होइ गवा, मेहरारू मेकअप मैन बन गवा है। का भरे? केस खड़ी होई के हाथी के सूढ़ है, इतना बड़ा घूंघट काढ़ ले हैं? हे चुप रहा, तोरे भैया आई हैं। अच्छा, इनका देख के घूंघट काढ़त हूँ? इनकर जब बियाह भा रहा है, ये सब ऐसे करत रहन, तब हम जात रहे, तब भौजी नाई खड़ी हुई घूंघट काढ़े लागत रहन, आ तू घूंघट काढ़त हूँ? हे देखा, जब तू बात ना समझता ना, तब बोला जिन करा करा। तोहार भौजी तोका देख के काहे घूंघट करिहैं? तू उनकर देवर लागा, और तोहार भैया ना हमार जेठ जी लागे, और जेठ जी बुढ़ऊ के सामने ना घूंघट काढ़े के चाही, ई पुराना रिवाज है। के कहे रे? हमार माई कहिन, और के कहे? तोहरे माई का जाना है? तोहका तोहरे माई के साथे रहे का है कि हमरे साथे? तोहरे साथे रहे का है। तब जौन हम कहते ही उहे कर। काऊ? घूंघट उठा के मूड़ पर रख। अच्छा ठीक है, रखा दही, लेकिन पहले भैया से पूछा केथा बिदा आई यहाँ। हाँ, हाँ। का भैया? न्याऊ। अच्छा, अच्छा, आवत ही। का बा भैया? चल गेहूं काटे और उहुक लियाइ ले। बाबू बान्हना लेके खेते में पहुँचा है। अगर देर करबा ना, बाबू खेते में झुरात होई, तोरे गड़िया में डंडा डाल के तोहूँ झुरवाई देंगे। अरे राम हो, जेठ जी के शर्मौ नाई लागत है, इतना अंड बंड बोलत हैं। ठीक है भैया, तू चला, हम आवत ही ओका लियाइ के। जल्दी से आए। हाँ, हाँ। हे, चला गेहूं काटे, बाबू बोलायन ह। हे, हम गेहूं काटे न जाबे। काहे के? अरे, अभी हम काल ही फेशियल कराए हैं और तू इतना प्यार से आज हमार मेकअप करे है, हमार मेकअप छूट जाए गेहूं काटे लागब तो। अरे पगली, तोर मेकअप तो हम फिर से कई देबे, अगर बाबू हमार मेकअप कई देही, तुहू न छोड़ाए पाबू। अच्छा, ई बात है। हाँ, चला। ए भैया, बाबू ना देखाता हाँ। अरे ससुर नहीं के, बाबू खेते में गए हैं गेहूं काटे, जा तुहू कटवाई आवा। तब तू ही का करता बैठ के? तै जाते कि नहीं, तै जा भाग। हे भौजी, आओ चला। कहाँ चली देवर जी? गेहूं काटे भौजी। अरे देवर जी, हम गेहूं काटे न जाबे। अरे भौजी, तो के गेहूं काटे के कहत है? खाली तू मेड़ऊ बैठी रहू, हम तारो संती काटब, अपनो संती काटब, और तोका प्यार से निहारत रहबे। अच्छा ही बात है। हाँ। चला, आओ, चली। चला। हाँ। छोड़ सारे नहीं के, देखा हम हियाँ बैठे बाटी तबो छिनराते हैं अपने भौजी के साथे। हे तू चुप्पे रहे, ठीक है? हमार एक ही नोखे देवर है, ये है। आओ चलो देवर जी। पगला जिन, अभी जवान होइए बाटे, लड़किया नाई लाग है। अच्छा, देवर जी तू चला, हम आवत ही। ठीक है भौजी। हाँ, हाँ, जा तू। अच्छा, ई बतावा, ओकरे सथवा जाए खातिर काहे राजी होइ गयू, हमरे सथवा काहे ना चलता हूँ? उ काऊ कहे, ध्यान से सुने होगे बतिया। काऊ? उ कहत रहन, "भौजी चला, तू मेड़ो बैठी रहा, तोका काटे के ना होए।" एका जिन सोचे क काटे के न पड़े, हुआँ बाबू बैठे हैं और इनकर बस चले। अच्छा, ई बात है। हाँ। हे। का? तब तो हम गेहूं काटे ना जाबे। का करई? हमार मेकअपो कुल छूट जाए ना। अरे हम कहत ही तोहार मेकअपो हम फिर से कई देब। मेकअपो कई देबा ना, जब काटे लागब हमरे हाथों के मेहंदिये छूट जाए। अच्छा तू ई बतावा, तोहार खात के मेहंदिये ना छूटतई? हम ई वाले हाथों से खाई थी ना। अच्छा, हे भवानी, चली चला गेहुआ काटे। हे। का बा? अब तू शांत मार के बैठे रहे, बता कहीं हम जाब ना गेहूं काटे। जाबू ना? नहीं। अरे राम हो, बुढ़ाए दाए जिंदगी कुल डहाने ब्या। आहा, एक काम करी, जब तक बेटौना पतोहिए नाई आवत हैं, तब तक ले सुरती बनाए खाई ली। हाँ। का भा जौन अबे तक इधने आवत ना यहाँ। हाँ, वह देखा, बड़का बेटौना और बड़की पतोहिया आवत है, लेकिन ई छोटका बेटौना और छोटकी पतोहिया नाई आवत है। आवत पूछी तो। का रे, हाँ। उधने का करता है जो ना आवत है? बाबू, छोटकउआ कहे चला, हम अपने मेहरू के लियाइ के आवत ही। अच्छा, अच्छा, एक काम कर, चल तू उधने काट। आवा। चल काटत रहो, हम देखत ही यहीं से। आवत है कि नहीं आवत है। काटा। अच्छे से काटे तो उधने। ठीक है। बाबू किस बैठे है, काहे तू गेहूं नाई काटत रहा? अरे ससुर, गेहुआ हम काटब त तू सब के सब दुबाटा। हम तो गेहूं कटबे करब बाबू, विशाल भाई यहाँ महल लोगे बैठ गुपचुप गुपचुप करता है, हमके चला गेहूं कटाए ले, भौजी अउतो रही है, कहते भाग छिनरा, तै का जाबे भौजी लियाइ के? अच्छा एक काम कर, वादा रेती तै काट, ठीक है। हम लियाइ के आवत ही, आ ससुर कैसे ना आई। ठीक है बाबू। आज वही मारे इनका हम शुद्ध कर दिए भाई, तै काट। चली चला गोरी गेहूं काटै, ना त हो जाई बवाल। चली चला गोरी गेहूं काटै। गेहूं काटब ना करौले बानी राजा फेसियल, गेहूं काटब ना करौले बानी। दा तोरी फेसियले की, इहे कमी है मेहररुन के, इहे कमी है जौन घरे दुआरे काम धंधा नाई करतीन। एक एक झउआ मेकअप लगाए लेही, घरे में घुसुर के बैठ जाई। का रे तो धन दुनू मिली घर में का करता है? हियाँ आओ। हे, तोहका तोहरे बाबू बुलावत हैं, जा। अरे, तुहूँ तो बुलावत हैं, तुहूँ चला। अच्छा। हाँ। का रे, का करते अभी तक? निकल बहरे। अरे बाबू, आवत ही। हे महारानी, अब चली चला, नहीं अबे बाबू हमका बहुत मरही। अच्छा ठीक है, चला। हाँ, चला। हाँ, उठा। अरे, चल तू ना आए। अरे, उठबा तब तो चला। हाँ, हाँ, आवा। कवा बाबू? अरे बाबू, अब रहाई दे। का रे, तोका बड़को कुछ कह रहा ना? गेहूं काटे बोलवाए रहे ना? हाँ बाबू, बोलवात रहा। इज्जत से चला, चला, बुजरो नहीं लठिया देखत है। हाँ, हाँ बाबू, देखत ही। हाँ, चल, दरेती ले चल। आवा, चला। हाँ, चल। और अपने मेहरारू के लिया ले, ना तो मैं लठिया शुद्ध कर देबे इनका हम। हाँ, हाँ, आओ चल रे। खाए लड़ाइए बस यहीं घरे पड़ा रहा। का रे पतोहिया, तोरे को हम जात होत बानी है का, जौन ना चल पावत है? चल जल्दी। अरे रचके जल्दी जल्दी चला ना, धइन देबे एक लाठी हम। अरे रचके आराम आराम चल। चल। तोरे बाबू बिगड़त हैं। तब चल जल्दी जल्दी। चल गेहूं काट जल्दी जल्दी। इज्जत से सब गेहूं काट ले जाया, नाहीं तो ई लाठी ले बधियाऊ। आहा, अब चली बैठ के आराम करी, काटाई दे इसे। यह देखा, नटोल्ला भाई का आगी ना अपने आप को टेंट पेंट कइके। हे, ई के छोड़े जाता है का के काटे? हे दीदी, तोहरे पाटा मा तू काटा। काऊ कहू, हमरे पहटा मा है। एक तो इतना लेट से आवत हो, वही का यह पहटा निहारे। सबेरे से हम मेहरारू मन से हुआ एक आधा खेत काट डाए, अबहीं तू पहटा निहारे आई हो। अब हम काटब ओटब ना, तुहिन कुल कटबू, हम जात ही बैठई। का कहू, अब हमार इतना गिरा दिन आ गया है, तू पुरान होई बैठबू और हम नहीं होई काटब, हमहू ना काटब लुआट, हमहू चलते बैठे। बैठा, बैठा, तू आज तोहर सामत घेरे बाटे। बाबू, हे बाबू, हे देखा नटुई बैठी है, काटत नाई बाटई। का कहू, हमका नटुई कहत है? अरे अच्छा खड़ी हो नापी तो, कितनी नाटी है नापी? यह देखा, हमसे छोटा यहू तो खुदै मोटकी भैंसियो एस बतावत यह। तो हमका भैंस कहत है? अरे, तोहार इतनी बड़ी मजाल, रुका भैंसियो तोका बताई थी। हे भैया, हे भैया, आज करिए भौजी तोरे मेहरू मार डाल, जल्दी बचावा। अरे सारे, छोड़ाओ। अरे भैया, जाए देते हैं, लड़त ही, लड़ाई दिया। अरे भैया, एक का छोड़ाई ही, ये तो नैहरे गुंडी हईन, ये तो गुंडा पाले हईन, मेहर बसा होई गए हईन। भैया, का हम छोड़ाई क्या? हाँ, छोड़ाओ। हे भौजी, भौजी, छोड़, छोड़ भौजी के। बन नदी गए, तै क्या बीच में आवत है? तो भौजी अपने मन खोई गया, रुकत बाबू बुलावे पड़े। ए बाबू, ए यार, बड़की भौजी के मार डाले, छोटकी भौजी दौड़ा जल्दी। बाबू हो। अरे, आइए, आइए। का रे ससुर, इतने दुनो मिली महाभारत पाने, तो इतने लखत है, छोड़ाओ, छोड़ाओ। बाबू, तार पतोहिया हमरा से बस बना, यार, तू ही छोड़ावा। अच्छा, अच्छा, हे छोटकी, हे, छोड़, छोड़ ना, देख लाठी दे, छोड़, हट, चल गेहूं काट, चल काट। खड़ा ही, ई खड़ा ही, देखी कैसे ना काट जा तू, खड़ा ही, काटा। चल काट जल्दी, काट। गेहूं नाई काटे के झगड़ा करे हाथ गइन। रच के बढ़िया से काटे, ना तो एक लाठी मारब बहन।